एक बात ना, हम तो हल्दी भी खोट के हम अपन चल। अरे, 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 भैया, भैया, भैया। अरे, अरे, भैया। अरे, कहिया से? पापा के पोता रहलू, छोड़ दा भैया हमें। तो ना, बजड़ी मांस कई दिन से काटत है? भैया, हम एको दान ना खाते रहे, कसम से। वो लिया लाल था, पूरा बजड़ी कटवा करी, जानत का भैंसा? 46 ठो भैंसा, दो ठो भैंसा। तोर काटी ना? हमरे भैया बस खाली चली यार, देखी अपन बजड़ी जो है यूरिया डाई मरले ही। अरे बाप रे बाप, ये तो कुल हमार बजड़िया एकदम कौनो चराई ली है, काट ली गेल है, पूरा एकदम खतम हो गया दैया के। ओहो हो, इधर हंसुआ में काटल कुल लगत है। इनका मतलब या तो बम्बिलरा होई या तो बम्बिलरिया होई। जाए जे अगर मिल गेल ने, आज उठाए के पटकब टें होई है। आज ढुक के लखा देखी कौन आवला सार। हमार गेहूं काट ले गल, बजड़ी बोए, बजड़ी के काट ले गल, बरसिंग बोए, बरसिंग उठा ले गल सारे। आज मानब ना, आज एरा ढुक के देखा दी कौन सार आवला ही बजड़ी मारू पारेला। आज ये लगे ढुक के देखा। आज सार के ही पीढ़ी चढ़ के ऊपर आज जाए जवन आवे, या बम्बिलरा आवे, या बम्बिलरी, या मनई, या मनसेधू। आज पकड़ टांग उठाई पटक के छितरा दी खेतवा में। बहुत हो गया अत्याचार। जब देखा तब, जब देखा तब, जब देखा तब चोरी, चोरी पे चोरी, चोरी पे चोरी। ऐसे लगा ठोकर पे आवला। बजड़िया, बजड़िया। आज ही ताकत। आज यही टुकुर टुकुर ताकत या हवा है, देखी कौन सार काट काट ले जाला। अब आज जाए, तुम्हें सब बतावत। चुप, चुप, अरे, बस छोड़ा, छोड़ा, हसुआ, हसुआ काटल जाए। काट के इतना अकवान ले भागल जाए ना, जौने कहाँ ले ले हसुआ? साफ करिए, कहाँ ले ले? कहाँ ले ले रे हसुआ? हसुआ ले ले नहीं। मार के रखा है ना। अरे, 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 चल, चल, भाग जा, भाग चला नहीं, मार चला काटा, पर दोनों, दोनों। मटिया कूट ले कारी, कटले होते ना रास्ता। अरे, जाई घर में, चला भाई, चल। चल, चल, तोहरे आज रास्ता पूरा। ये कहियो आए लोग नहीं, कैसे कर देंगे? यहाँ आके बाहर नहीं देखे दोनों पर। ये तो, अरे, काम है, ठीक है? हाँ, चल। अरे, थोड़ा गुस्सा हो, जल्दी, जल्दी पार है। हम खोटा थे। आज बच्ची, कूटा आज तो हम बताई ना। मारा ना, हम घरे ले जाए के तू ना, खूब है। अब ये तू मल्ला है। कूटा, कूटा। कौनो आई जातन, भगवान करे, आई जातन ना। इतना पिछवा से मारतन ना। हम मारे चक्का चला के बना सकते हैं। भाग के लग करूँगा बताई। ये साला, आज चूहा फसल हो जाल में। आज बम्बिलरा एको भाग न पाई। तब हम कही माँ बजरिया गायब कहाँ हो रहा है? इन्हें सारे काट काट ले जाला नहीं, रुका बुजरा कहीं आवत है। आराम आराम चली नहीं तो भाग गए सारे चोर। हाँ तू पार, हाँ तो तोह कुटबो करी, आ जाए बाद में। हम तो हल्दी भी खोट के हम अपन घर चल चला। अरे, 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 भैया, भैया, भैया। अच्छा बच्ची। हाँ, खुदा ये। यारा वाले लेते हैं। अरे, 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 भैया। ये कहिया से बहुत बजड़ी, भैया, भैया। बहुत बजड़ी मार फुट ले बच्ची के। देख ले, वो कौन घर करा ले? नहीं भैया, उ रहा ले, अरे, उनकरे घरे के। केकरे घरे के? अरे, लौटू पापा के पोता रहलू, छोड़ दा भैया हमें। ना, बजड़ी मार कई दिन से काटत है? भैया, हम एको दान ना खाते रहे, कसम से। वो लिया लाल था, पूरा बजड़ी कटवा करे, जानत का भैंसा? हट। 46 ठो भैंसा, दो ठो भैंसा। तोर काटी ना? हमरे भैया बस खाली एक दो ठे बकरी है, दो ठे बकरी। देखा, मतलब, तैं तनी से ले जा ले, ऊ साथ ढेर ले जाला। ओही कटवाई ना। घेर लिया, चल। चला भैया। अगर झूठ बोले बस, वही मारब, बड़ी मार मारब, काट के टांग दे, लाठी के। ठीक हो भैया, ठीक हो। आपका हुकुम सर लाखों पे। चल। चला भैया। चला। चला भैया। काहे तू थोड़े किया रे भाई, हाँ? हाँ?